इनके दहिजरू के नाती के फोन लगावे लगे तो जल्दी उठौबे नहीं करतेन। कब से हम लगावत है, परेशान है, घंटी बजते जात बा, बजते जात बा, बजते जात बा, उठावे के नमोय नहीं लेत हन। लग गवा फोन, लग गवा, उठाएन, उठाएन। हेलो, का हो, कब से फोनवा लगावत है, उठावत काहे नहीं है? ज्यादा पैसवा कमात कमात अनहराई गया है का? हम ई कहत हई, 10 तारीख के बिटिया के बर्थडे हो, तोहे कुछ याद वाद बा है कि नहीं? हाँ? का कहे? बिटिया के बर्थडे ना मनी? कहीं तू पगलाए उगलाए तो नहीं गए है? गांव में सबके बेटवा बिटिया के बर्थडे में जाए के ढेर ढेर लील लील आवत है और अपने दाई कहत है बिटिया के बर्थडे ना मनी। चुपाए मार के दहिजरू के नाती पैसा भेज दिए। कार्ड ओर्ड छपवाए बा, एक पारी कार्ड ओर्ड छपवाए के अपने बिटिया के धूमधाम से बर्थडे मनाई। का कहे? घर दुआर बनवावे के बा? अरे घर दुआर तो जिंदगी भर बनत रहे, पहले हमरे बिटिया के धूमधाम से बर्थडे मनावे दे, तो घर बनौता काहे ना? अपने बहिनी के जब खिचड़ी भेजे के रहा है तब पैसा निकल ही आवत है। बिटिया के बर्थडे मनावे खातिर तोरे पैसे नहीं निकलते। तू आया चाहे मत आया, लेकिन पैसवा भेज दे। काहे के हमें तैयारी करे के पड़े ना। जेकरे दुआरे पे खाए है हम, उहू के बुलाए के अपने दुआरे खियाए कि ना खियाए हम? तोहसे एक बार कह देत हई, जौने हमें तोहे बार बार फोन करके याद ना दिलाए के पड़े, समझा? फोनवा रखा। पिंकिया, ए पिंकिया, इनहू माई के ना बपवई जैसा छाप पड़ा बा, तब से गोहरावत है, सुनते ही नहीं बा। का रे पिंकिया, आइबे कि नहीं? का कहत है माई? का रे, ते फोनवा कह के अपने बपवा कह नहीं सकते कि बर्थडे मनावे के बा? माई रे, फोनवा तो हरदम तोरे लगा रहा था, हम कैसे फोनवा करी? हाँ? मोबाइलवा लेके दिन भर जब गेमवा खेलत है, तो फोनवा कह के अपने बपवा कह नहीं सकते पैसवा के बारे में? दाल भात चढ़ाई दे आई रे पिंकिया, आई तनी देखे। जाई मुँहे से सबके नेवतवा दे आई। अरे बहिनी, घरम केहू बा? दखिनहा, ए दखिनहा। अच्छा जीजी, तू आई हो? हाँ दखिनहा बहिनी, हम आई है तोहे नेवता देवे। हाँ? ए का कहू जीजी, तू नेवता देवे आई हो? केकर बियाह पड़ब जीजी? अरे दखिनहा, हम बियाह के नेवता देवे ना आई है, बर्थडे के नेवता देवे आई है। हमरे बिटिया के बर्थडे हो। अच्छा, तोरे बिटिया के बर्थडे हो? लेकिन कहिया हो जीजी, ई तो बहुत खुशी की बात हो। काहे कि जीजी तोहरे यहाँ से नेवता कभू आवते नहीं रहा, तू भले का सबके यहाँ खाई आवत रहू। यही के मारी हम तनी तोहर बतिया सुन के चौंक गए। इतना चौंके के जरूरत नाई बा, यही 10 तारीख के हमरे बिटिया के बर्थडे हो। ई बर्थडे के सपरुआ नेवता देवे आई है तोहरे यहाँ, सब परिवार आई के खात जाए। अच्छा अच्छा जीजी, सपरुआ नेवता देत हो, भला हम लोग आइब ना? लियावा कार्डवा दा, कहाँ बा, तब ना हम लोग आइब। काव कहे दखिनाही, कारड? ए, कौनो बियाह शादी थोड़ी न हो कि कारड छपवाइब। ए बहिनी, ई त बर्थडे हो, मुँहे से कह दिया जात है। और अबहिन मनई केतना बियाहवा में कारड छपवावत हन, केतना लोग त मोबाइलिए से नेवता दे देत हन। तबो बहिनी देखा, हम तोरे दुआरिया पे चल के नेवता देवे आई है। अब सबकी यहाँ ऐसे मुँहे से कह देत है बहिनी, केहू की यहाँ हम कारड ओरड नाई देत है। वैसे तो जिज्जी बिटियवा के बर्थडे में खाना पीना में का का बनवावत हऊ? अरे ई पूछ दखिनाही का नाई बनवावत है? पूड़ी, कचौड़ी, पनीर, अनीर, चना वना सब कुछ बनवावत है। अपने के नाई हमें समझे का दखिनाही? अपने लड़कवा के बर्थडे में बोलाए के सबके दू दू पीस पनीरिया चलाए रहे हैं। दू दू पीस जे पनीरिया परोस के गए, दोबारा पूछहु नाई आए कि और चाहे कि ना चाहे। बहिनी पतरी लेके हम अगोरते रहे कि दोबारा पनीरिया मिले। खाना पीना बहिनी खतम होइ गए, पनीरिया दोबारा के पूछे ही नाई आए। ए बहिनी, जब चार ठे मनई के अपने दुआरे बोलावे, तनी कायदे से बनाए खियावे चाहे, नहीं तो बोलावे के ना चाहे। देखा जैसे हम बोलावत है सबके, अब बढ़िया सबके खियाओ, तबो करब बहिनी, ऊपर से सबके एक एक डब्बा पार्सलो देबे। अरे बहिनी, सबका हाथ भारी नाई उठते, बहुत जने के हल्लुक उठत है। इतना बड़ा बड़ा बड़ मनई लोग हमरे घरे खाए आवत हन, ते जानत है? यही से ना इतना खर्चा करत है अपने बिटिया के बर्थडे में। तो जीजी, आए पे पता चले कि तू अपने बिटिया के बर्थडे में कितना खर्चा करत हो। हाँ, आए के देख ले और तनी बढ़िया बढ़िया गिफ्ट लेके आए, काहे कि हमरे घरे बड़ा बड़ा मनई आवत हन ना। जीजी, तू हमरे बेटउआ के बर्थडे में कितना नगद रुपया दे रहो? 23 रुपया रहा कि 31 रुपया रहा? हाँ? अरे मोरे माई रे माई, एकरे ते याद बा हम कितना दे रहे। जीजी बताओ ना, कितना दे रहू हा? जतना तू दे रहू उतना हमहू देब ना। अरे बहिनी, तनी मनई देख के देवे चाहे। अरे दुअरवा इतना बड़ा बड़ा बड़ मनई लोग आवत हैं, हम जतना दे रहे ते हमें उतना ही देबे? और कतना हम तोके दे रहे, लाख रुपया दे रहे कि 2 लाख रुपया दे रहे, हमें तो उहो नहीं याद आवत बा। अच्छा तो दखिना बहिनी, अब हम चलत है, बहुत देर होइ गए। और सब लोग की यहाँ तो हमें न्योता देवे के बा, लेकिन बहिनी बिटिया के बर्थडे भुलाओ जिन, 10 तारीख के आओ जरूर। जीजी का सोचत हन कि इनके बिटियवा के बर्थडे में 1500 रुपया देवे जाए हम? ए, हमरे बेटवा के बर्थडे में 21 रुपया देहे रहिन, हमहू उहे 21 रुपया थिमाई देब। एक बात तो माने के पड़े बहिनी, जिज्जी पहली बार अपने घरे सबके खाना पीना खाए बिदा बुलावत हिन। नहीं तो बहिनी सबके घरे में खाली ये खाए वाली रहिन। भतवा बनावे के कहे होती, अब तक बनाए उनाए छुट्टी पाई जाइत। कौन त रोटी बनावे के कह दीन। एक बात बताई बहिनी, कौनो भी मेहरारू के बात ले ला, सब काम उसे करवाए ना भारी ना लागे, लेकिन बहिनी रोटी बनावे के कह दे तो बहुत ज्यादा भारी लागत है। भौजी, ए भौजी। का कहत हो बहिनी? हम कुछ नहीं कहत है भौजी, माई कहिन कि जाए के अपने भौजी से कह दे, रोटिया इतनी पातर पातर बेले। देखा बहिनी, जैसन हमरे ढंगा बा रोटिया बेले के वैसे बनाई थे, और अगर तू बताए दे कैसे बेल जात है रोटिया पातर पातर, तो हमहू बेल देई। भौजी हो, अगर इतना ही हमरे रोटिया बेले आवत, तकरे माई तोसे कहबे करतीन कि तनी पातर पातर रोटिया बेला। तो जाए के अपने माई से कह दे, जैसन हम बनावत है वैसे खा ले, ज्यादा नखड़ा ना पादे। के नखड़वा पादत बा ललकी? इहे इनकर माई, जतने सोचत है जल्दी जल्दी रोटिया बनाए छुट्टी पाए ले, उतने कहवाए हैं कि पत्तर पत्तर रोटी बनावा। वैसे जिज्जी कबो तू अवतू नाई हमरे यहाँ, आज कैसे अवाई हो तोहार? तहू न ललकी मजाक अच्छा कैले थे। अरे का हम बूढ़ पुरनिया है कि न पहुँच पाएब? आई है हम बर्थडे के न्योता देवे। काहे कि हमरे बिटिया के 10 तारीख के बर्थडे हौ ना। आवत जाओ तनी बढ़िया से नाचत गावत जाओ हमरे यहाँ। का कहू? हमार भौजी तोरे बिटिया के बर्थडे में जाए के नचिहैं? अरे हमसे कहबू हम नाच देब। का हो बहिनी, तोहरे भौजाई के कहे त काहे चिढ़ गयो? जब तोहरे बर्थडे में हम आए के नाच कूद सकी थे, त हमरे बिटिया के बर्थडे में तोहार भौजैया काहे ना नाच कूद सकते? तू तो खाली हमरे भौजैया के बुलावे आई हो ना, ना तो हमें बुलावत हो, ना तो हमरे माई के बुलावे आई हो। अगर आए तो सास, पतोह, बिटिया तीनों जने आओ, नहीं तो अउबे नहीं करब। ई कैसे तू सोच लू बहिनी कि खाली तोरे भौजाई के न्योता देवे आई है? अरे बहिनी, बोलाओ तो पूरे परिवार के बोलाओ कि खाली तोरे भौजी बोलाए? जाए तो बड़की जिज्जी, हमरे ननदिया के बात का बुरा जिन माना। ऐसे उनकर हंसी मजाक करे के आदतिये हो। बुरा नाय मानत है ललकी, और वैसे भी हम बुरा काहे माने जाई? ऐसे तोर ननद वैसे तो हमरो ननद है। एक बात कही जिज्जी, तू कहत हो तोरे बिटिया के 10 तारीख के बर्थडे है, लेकिन 10 तारीख के एक जगह से हमें और न्योता मिला बा। उहे सोचत है कैसे हम तोहरे यहाँ आइब। उ कुल कहे से तो ना चले, काहे तू आपन मनई हो ना। धूमधाम से हम खर्चा बर्चा करत है अपने बिटिया के बर्थडे में, और तू ऊपर से कहत हो कि हम नहीं आइब। भुलाई गयो बहिनी, तोरे ननदिया के बर्थडे में हम 5100 रुपया दे रहे हैं, तू हमरे बिटिया के बर्थडे में ना देवे के मारी बहाना बनावत हो। हाँ? एक बात बताई भौजी, 5100 रुपया नाय दे रहो, खाली 51 रुपया दे रहो। हाँ? अरे मोरे माई रे माई, निया तो हम जकरे जकरे यहाँ न्योता दे जात है, वो सबके याद बा कि हम केकरे केकरे यहाँ कितना रुपया दे है। अरे नाही हो बहिनी, तोहरे गिनही में भूल भा होए। 51 रुपया नाय रहा, 5100 रुपया हम दे रहे हैं। अरे नाही हो जिज्जी, तू का समझत हो, हमार ननदिया अनपढ़ और गंवार बा? अरे वो पढ़ी लिखी बा, 51 रुपया और 5100 रुपया समझ ना पाए। तो चला बहिनी, अब तो जाने गए हो कि हम कितना दे रहे, तो उतने मत दू, तनी बढ़ाई के दिहू। काहे कि जनबे करत हूँ कि हमरे घरे बड़ मनई लोग आवत हन। बहुत भीड़ होए रे ललकी हमरे यहाँ, बहुत मनई है हमरे बिटिया के बर्थडे में। का ते अपन बेइज्जती करावे जाबे 51 रुपया दे के? एक मारी त कहत है बहिनी, तनी बढ़ाई के दिहू, दो चार मनई के सामने तोहार बेइज्जती ना होए। अच्छा तो बहिनी, अब हम चलत है हो, बड़ी देर हो गया हमें। 10 तारीख तनी याद रखो, भुलाओ ना। ए कभो सुधरे वाली नाई हिन, हमेशा चलाकी में भरी रहत हिन। हे भगवान, अरे ददाई हो, ई का होई गे? ओ दहिजरू के नाती हमें धोखा देहन। कहे रहन बर्थडे के 2 दिन आगे तोहे पैसा पठाई देब। अब का करी बहिनी, पैसवा पठौबे नाई करेस, चारों ओर न्योता दे आए। आज हमरे बिटिया के बर्थडे हो, अबे सबके वो अवते हुई हैं। आवे दोनों परदेसवा से, तब वही लागे हम उन्हें बताई। लेकिन अब हम का करी, ये समय हम लुकाई कहाँ? तो खाए खातिर अब्बे सबके अवते हुई हैं। जब देखी यहाँ कोनो इंतजाम ही ना आइबा, तब तो हमार बहुत बड़ी बेइज्जती हुई जाए। ये सब कही ना कि जिज्जी आए के बड़ा लंबा लंबा हाँक के चली गई, और जब यहाँ आए के सब देखी कोनो तैयारी ही ना आइबा, तो का कही सब हमें? ए पिंकिया, पिंकिया रे, तनी यहाँ आओ तो। ए बिट्टी, तै तो हमार बहुत अच्छी बिट्टी है ना? तै सब मेहमान लोग आवे लगे हैं, अगर केहू पूछे तोहार माई कहाँ गई, तो कह दू कि माई गई मामा के यहाँ, मामा के तबीयत बहुत खराब बा। एक ही खटिया के नीचे घुसुर जाते कि उस कहे हुए ना। चिंता मत किहे बिट्टी, जब सब मेहमान लोग चला जाई ना, तो एक छोट के केक मंगाए के तोर बर्थडे हम मनाए देबे। लेकिन बहिनी, पहले हमें इज्जतिया बचाए बिना तो कहीं लुकाए के तो पड़ी। जीजी, ए जीजी। अरे दुल्हनिया, यहाँ तो एकदम सन्नाटा छाए बा, केहू आए नाई बा भाई। यही न बर्थडेवा मनाई जाए। माई रे, यहाँ तो हम कौनो तैयारिये ना देखत है। अरे नाही बहिनी, इहो तो हो सकत है, हो सकत हम सब बहुत जल्दी आइ गए होई। अरे नाही चाची, केतनो हम सब पहले आइ गए, घर में तो कौनो साज बूझ देखाते ही नाई बा। ए, कुछ तो झालर मालर देखाई चाहे, जहाँ जन्मदिन मनाई जाए। घर में केहू बा? जीजी, ए जीजी। ये तो केउ देखाते ही नाहीं बा, ना केउ बोलते बा अम्मा। बतावा, हमें कहीं और जाए के रहा नेवता खाए। हम सोचे कि जिज्जी इतने प्रेम से बुलाए ही, उहाँ ना जाए के चले हम जिज्जिए के यहाँ चली। आए के तो हम सब देखत है बहिनी, तैयारी बतिये छोड़ेंगे, मनइयो ना केउ देखाता है। तो एकरे माने भौजी यहाँ कुछ खाए होए के ना मिले। अरे ई देखा, इहे तो जिज्जी के बिटिया हौ, इही के जन्मदिन मनाए जाए आज। ए बिट्टी, तोर माई कहाँ गई रे? तोर तो आज जन्मदिन रहा ना बिट्टी। माई कहीं नहीं, जब केहू घरा में है तो कह दे माई घरा में नहीं है। माई मामा के यहाँ गई हैं, मामा बहुत बीमार हैं। हाँ? ए करे बिट्टी, तोर माई तोके घर में अकेले छोड़ के चली गई मामा के यहाँ। एकरे माने बिट्टी आज तोर जन्मदिन ना मने? जन्मदिन मने ना, माई कहीं नहीं, जैसे मेहमान चला जाए तो छोटा सा केक ले आए के जन्मदिन मना लिया जाए। माई रे जैसे ते हमके बताए रहे वैसे हम सबसे कह दे रहे। हाँ? का हो जिज्जी, ई हम का देखत हई? चार मनई के अपने दुआरे बोलाई के खटिया के नीचे लुकाई गयो, न खियाए के मारी। खाली दूसरे घरे खाए जानत हिन, आपन न खियाए के पड़े। न खियावे दम रहा त काकरे अपने नेवतवा देवे गई रहू। और ऊपर से तू झूठ बोल दू अपने बिटिया के, कह दे मामा के यहाँ गई हिन माई। अरे हम तो अपने बेटउआ के बड्डवा में पूरी सब्जी खियाए रहे, लेकिन तू तो अपने दुआर में पनियो नहीं पूछे एक गिलास। हम तो पहले ही कहे रहे कि भौजी बहुत चालाक हैं, ई कहियो सुधरे वाली नहीं हैं।